तुरते होइया चाहिए ना लेके जाता हो खेतवा में, जा हथिया लेके काटा। हाँ, हम खाना वाना बनाए फिर आइब कटवाए खाती। तू हमें सिखाइबू, हमें कहाँ जाए के बाटे, कहाँ नाहीं जाए के बाटे? हम खाना बना ना पाइब का? तू जा, ठीक बाटे, गेहूं काटे, हम नाहीं जाब गेहूं काटे। कहा तई राम जाने भगवान जाने, ललका जीजी मान जा हमार बतिया, ठीक है? चुप्पे चाप कहा थी चली जाओ गेहूं काटे, नाहीं राम जाने गजब होइ जाई। हाँ, का गजब होइ जाई? हाँ, का गजब होइ जाई? का कइ लेबू तू हमार जौन कहा तू गजब होइ जाई? अरे गजब होइ जाई हमरे लिए तो तोहरे लिए सही रही का? हाँ? तोहरे लिए गजब होइ जाई। आही रे मोरी मैया, राम जाने भगवान जाने ललका जीजी, इतना तेज गुस्सा दिलाई देता हो तू हमें ना कि खुनवा हमार खौलत बाटे गल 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 गल। हाँ। तो हमरा खुनवा खौलत बाटे, देखना है हुआ। छोट हऊ ना, छोट बन कर रहा है। हमें ना फरमाओ ज्यादा, ठीक है? तोहसे बड़ी है हम, हाँ। अच्छा, ई बताओ ललका जीजी, वो तो खनवा हमही रोज बनाई था, और जैसे कटई वटई परा था, तुरंत तू आ जाती हो खाटे मारे के खाना बनावे। ऐसा तब की सलिया करे हो ललका जीजी, वैसे अब कियो करे हो? हाँ, आ जान लिहू, जो ऐसा खाना बनाइबू तो जिंदगी भर तू ही खाना बनाइबू। हाँ, हम नाहीं बनाइब खाना, किनारे नाहीं जाबे। हाँ, आ देखा, ठंडी भर जब ठंडी लागत रहा तो जइहे रोटी बनावे चूल्हा लगा, हाँ, रोटी बनावत रही। और जैसे गर्मियाँ होत, चूल्हा लगा जाए बंद कर लेती हैं कि पसीना हो जाए, करिया हो जाए या। ऐसा अब क्यों करत हैं? धूप में काटे मारे ये खाना बनाई है, हाँ? तब मने का नहीं, मने हम धूप में गेहूं काटब? इतना सुंदर हम मेकअप करवा के आए हई, फेशियल करवा के आए हई, करिया हुए खरती हम गेहूं नाहीं काटे जाब। अरे गेहूं नाहीं काटबू तो का खाबू, हाँ? का खाबू? मेकअप खाबू, लइका रहबू, दिखाइबू, हाँ? अरे बाप हो बाप, यहाँ का होत बाटे? आई गो बड़की जीजी, देखा था ललका जीजी के, एकदम मार के बवाल मचाए है घरा। कस बवाल रे मने हो, देखा दादा गेहूं काटत आई इतना देर से, हाँ, 4 बजे उठ के। सोचत आई ललकी देखना ये अब आई है, चलो नहीं अब आई है, लेकिन वो देखा ललका देखना तो चेहरा नहीं दिखाई पड़ा दादा, हाँ, कि झूठे झूठे ना दिखाई पड़े खेतवा में, हाँ। रामो राम, इतना प्यास लागत रहा, गटैया सूखा जात रहा। कहिन कि अब्बे अउते होइहैं, बस करा चाहिए पनिया लइके, लेकिन राम जाने अगोरत अगोरत तो हमारे दिमाग खराब होइ गया है। आ ये बड़की जीजी, देखा था ललका जीजी का, मार के हमार दिमागवा एकदम चाट लिया है यहाँ, दिमाग के दही बनाए दी हमारी एकदम। राम जाने ये ना कब से हम कहत ही चली जा, जाओ जीजी चाहिए पनिया अगोरत होइहैं लेके चली जा ललका जीजी, लेकिन नहीं। आ जीजी हम खाना वाना बनाए के अउती ना बेहती ले, खाना लेके तोहरे लोगन के नीक नीक। तो ललका जीजी मना बनाए करत हई दादा, कहत हई कि हम खाना बनाएब, तू जा गेहुआ काटा। हाँ, का रे ललकी बोराए तो ना गए है, गोरहरकी है, झिलपैया बोराए गए रे। का हमार बड़की जीजी मने वो देखा, इतना महंगा फेशियल करवाए, इतना महंगा हम करवाए ही मेकअप, तो हम गेहूं काटबे गर्मी में दादा, करिया होई जाबे जीजी, हम गेहूं ना काट पाइब। हाँ, चल ठीक बाटे, गेहूं नाय कटबे तो चूल्हे पे खाना बनाए के बाटे, गैस पे खाना नाय बनाए के बाटे। अजर में करे गैस केतना महंग बाटे, हाँ? गैस पे खाना तो बनाए नाय बाटे, बता देत हई। गैस में चलत हई ताला मार के जाब अब्बे, हाँ? हाँ बड़की दीदी, बात सही करू। चला दीदी, हम लोग चला जाई, हाँ? चाहिए ये पी ले तो चली गेहूं काट ले हो जाए हमरे लोग। ए नहीं अब्बे खाना वाना बनाए लेके आई हैं हमरे लोग के खातिर चूल्हे पे, हाँ। दीदी हो, कहा थे चुप्पे चाप गैस पे ताला नाय मारे के बाटे, हाँ? गैस पे ताला नाय मारे के बाटे। हम चूल्हे पे खाना नाय बनाई बा। कैसे नाय मारब, हाँ? कैसे नाय मारब? मारब गैस पे ताला, हाँ? गैस पे ताला मार के जावा, चूल्हे पे खाना बनाए लेके आए बाटे। चला बड़की जीजी, हम लोग चला जाई, हाँ? इनके मुँह के लागा। आ कौनो बढ़िया चीज बनाए हुई ना कि कौनो खराब खराब चीज बना के दे दी, हाँ? पकौड़ी बनाए डारू और समोसा बनाए डारू और कोल्ड ड्रिंक मंगवाई ली माजा वाला, ठीक है? वह लेके आओ खेते में, हाँ? ना ये जीजी, हम ही चलब गेहुआ काटा, हम नाई यहाँ खाना ना बनाइब, हम ही चलब गेहुआ काटा, ललता कना का खाना बनावे का। इहे कुल कमवा पहले कइ लिए होतू, अबे तो चहिया लेके पहुँच गए होतू हमरे लगा, हाँ? लेकिन राम जाने कहाँ तक तोर जैसे ढंगा दिया खातिर ना ललकी, बोराए जाते ना बोराए, हाँ? तोर का ढंगा जे देखा थी ना। देखा तो बड़की जीजी, आखिर हुए कमवा करत ही, लेकिन राम जाने अकाज का क्या करवावत ही, हमेशा करकच ये करत ही, हाँ? ऐसे तब की, हाँ, तब की करकच करे रही। शुक्र मनाओ तो तब की तो गैस हो रहा, गैस बना लिए रही। राम जाने गैस के कहूँ महामारी नहीं होता, गैस बनाए के होती है खाना। अच्छा चलो जीजी, हमें लोग चला जाए खेतवा में, हाँ, भले के अइबे करिए खाना पीना बना के हमें लोगन खाती। हाँ, हाँ, रे देख नहीं है, चली हमारे बहिनी एक बना के लेके अइबे करिए। इतना कुल कर ढारे रो बड़के जीजी। तब मने कहा देख नहीं है, इतना देर से खेता में आए भे हमें, तो काटम ना एक आध पाटा। अच्छा या जीजी, एक आध गाना गाते हुआ, जौन ट्रेंडिंग में चलता है। ट्रेंडिंग में जौन चलता है, वो सुनाई गाना। अच्छा ठीक है, सुनाई थे, देखना हुआ। तो सुना। सुनावा हो जीजी। एतना सुनर बालू करिया बखान, धड़केला करेजा देखी मीठ मुस्कान, मीठ मुस्कान। एतना सुनर बालू करिया बखान, धड़केला करेजा देखी मीठ मुस्कान। जब चाँद लेखा रूपवा सजैया ये जान, जरूर काला बिंदी लगैया ये जान। जब सिंगार कइके सोझे अइया ये जान, जरूर काला बिंदी लगैया ये जान। जब चाँद लेखा रूपवा सजैया ये जान, जरूर काला बिंदी लगैया ये जान। जब सिंगार कइके सोझे अइया ये जान, जरूर काला बिंदी लगैया ये जान। पातर कमरिया क्वीन जैसन, लागलू एकदम हीरोइन जैसन। हे पातर कमरिया क्वीन जैसन, लागलू एकदम हीरोइन जैसन। जब घर से तू बाहर ये जइया ये जान, जरूर काला बिंदी लगैया ये जान। जब चाँद लखन रूपवा सजैया ये जान, जरूर काला बिंदी